बताओ, केउ घर के ऐसे धिया पतोह हैं, पतोह साथ घरे तक सूते? हमरे घर के पतोह देखो, ई जून होइगा, अभी उठी नाई हैं, सूती हैं महारानी सूती। ई जून होइगा, अभी तक उठी नाई हैं, सूती हैं महारानी सूती। राजगद्दी लागा है, उनके गलैचा बिछावा है। तनिको उन्हें फिक्र बाटे कि हमार मर्द ऑफिस जाए, लाओ टिफिन उफिन बनाई दे दिए। एक ठो नंद बाटे, बहू कॉलेज जाई, लाओ का चाह पानी बनाई दे दी, और अपनो नहाए धोए फिट हो जाए, तैयार हो जाई, पूजा पाठ कैली, चाय नाश्ता कैली, लेकिन काहे करी हैं? अब जब कुल काम हो जाए तब महारानी उठी है दोपहरिया के नाश्ता पानी करे खातिर उठी है महारानी। तब हम तो सोचे रहन बेटवा क बियाह करब, पतोह आए, काम काज से छुट्टी मिली हम्मे, लेकिन हमार तो जिंदगी नरक बाटे, नरक है। जिंदगी भर करत चली आन, अभियो करते हन, पतोह के रहे के बावजूद भी करत हन। चली माज धोए ली, तब ओकरे बाद चली कुछ बना दी अपने बेटवा खातिर टिफिन में ले जाए के। महारानी कितना बार जगाएन, दरवाजा पीटन, लेकिन उन उठी नाई। अरे अम्मा, ते बर्तन धोवत है का? भाभी अभी सुत के नाई उठी है? नाही बिटिया, तोरे भाभी के अभी टाइम नाई भा सोए के उठे के। अब्बा उठिया 12 बजे हुआ, अभी तो उनके लिए 2 बजे थे राती के, 2। अभी सुती है आराम से। अच्छा अम्मा, ते उठ ला, हम बर्तन धोए ली, तब चाय वाय बनाई पी के तब जाई लगे कॉलेज। बहुत लेट होत बा हम्मे। नहीं बहनी, तोहार लेट हो जाए, एक काम करो, जाओ गैस वैस पोछ ले, अपन चाय बनाए के, जौन बिस्कुट उस्कुट खाए कोई कुल खाए ले और चली जाओ तू। तू जाओ कॉलेज, हम धोए ले थे बर्तन, नहीं तोहार लेट हो गई बहनी। ओकरे बाद बना ले तोरे भैया खातिर टिफिन में ले जाए के। तू ही बिगाड़े हुई अम्मा अपने पतोह के, तू ही और केहू नाई। आज लबर लबर उठ के ना करतू ना, तो वो उठ के करती ने। किंतु कुल काम कइ कइ के ओकर मन बढ़ा दिए हो, आहदी होई गई ही। सुखवार रह गई, सुखवार जंगा चटनिया। जाना थे कि अब हम नहीं करत, बुढ़िया अब करबे करी दौड़ दौड़ के। भैया टिफिन उफिन बनावे ना जाओ, जब दो चार दिन टिफिन ना पाई है भैया, तो बोलिए भले। ना, ना देखा था कि भौजी इतना टाइम टाइम तक सुती रहत है, ना जगा पावला वन जाए के कि उठ के काम बूत करो, हमार टिफिन उफिन तैयार करो, नहीं कहे चाहिए ना। सुत के उठिए नहीं कि काम पे लग जाइए, तोहरे ही चलते ओकर मना बढ़ा है। अरे बिटिया, ओकरे ना सूझत कौनो काम तो हमरहू ना सूझे। बेटवा हो भूखे चला जाई, टिफिन उफिन ना ले जाई, सरही उपास तो हमार दिल मानी महतारी हुई। ई नाते हमें मजबूरन करे के पड़त है बहिनी, तोहरे सबके नाते, नहीं तो हम करे नाई जाए, चाहे हुआ चाहे ना हुए काम काज। दिल नाई मानत है, दिल नाई मानत है। अरे दिल पे पत्थर रखो तबे तोहर पतोह सुधरी, नहीं तो नाई सुधरी हो। का जान लियो अम्मा तू, जाई था कॉलेज। अब तू माज धोए ना, ना कोनो काम किनारे जायो। का हम बता देते तुझसे। चली तो माज धोए के टिफिन बना दिए, आज भर और करी था, बिहान से नाई करी है, हमहू किनारे नाई जाब। हमार बिटिया एकदम सही कहा थी, हम आगे बढ़ बढ़ के कुल काम कर गई थी ना, ई से ओकर मना बढ़ी गया है। बस जातिन होई के ही जंगा चुटनिया। चलिए अब ऑफिस में देर होत है। अरे हमार सेनोरिटा अभी तक सोई ही ना, का बात है, तबीयत तो नहीं खराब है? अरे मलकिन, हे मलकिन उठो, देखो कितना टाइम है, उठो। का भे मलकिन, तबीयत खराब है का? सुबेरे 11 बज गए, लेकिन अभी तक कुछ सूती हो, का भे? अब इनसे का बताई हम कि हमार टाइम यही है उठे के। जान जाए तो कि बूढ़ा कुल काम कर लेथिन, तब ठीक है अपन आराम से। आज इन्हें जाए में लेट हो गया, तो इन सोचत हम काहे सूती है ना, हमार तबीयत तो नहीं खराब है। अरे रोज हम ऐसे सूती था। का भे मलकिन, कुछ बोलत नहीं हो, लागत है तोहर ज्यादा कुछ तबीयत खराब है। अरे हम का हम बताए, गर्मी के मारे हमार पूरा सिर फटा था, सिर। बहुत जोर से दर्द होत बाटे। ई नाते आज देर होई गया, उठ नाई पाए, नाई उठ के पूरा काम बुत हम ही करत रहन घर के। आज मम्मी जी कुल काम करे होई है, हमें अच्छा नाई लागत है। इतना तोहार सिर दर्द होत है तो चलो हम तोहरे खातिर दवाई ले आई डॉक्टर के यहाँ से। नहीं, हमें दवाई की जरूरत नाई बाटे, हमें ना आराम की जरूरत बाटे। अरे तब आराम करो ना, तुहा के कहा था कि तू आराम ना करो, अपन आराम करो। सुनो ना जी, हम कहा थी ना कि हमार तबीयत नाई अच्छा लागत है, तो कुछ दिन खातिर अपने मायके हम चली जाई, हम आराम से वहीं रहा, जब हमार तबीयत ठीक हो जाए तो हम आ जाबे यहाँ। कौनो जरूरी है तुहा जाए के? जानत हम तोहरे बिना नाई रह पाई था। अरे तो हम ही कहाँ तोहरे बिना रह पाई था, लेकिन तबीयत खराब हो गया है, यह नाते कही था हम। यहाँ पे हम आराम नाई कह पाइब, नहीं है ससुराल के बराबर नाई रहा था, यही नाते कही था। कुछ ना कुछ तो यहाँ हमें करे ही के पड़ी। जनबे करत मम्मी जी गुस्सा ही है, जब हम आराम करब तब। हमें जाए दो ना, चल जाए दो। चलो ठीक है, ऐसन बात है तो जाओ अपन 10-15 दिन रह जाओ, आराम कर लियो, जब तबीयत ठीक हो जाए तब चली आयो। चलो ठीक है, आप परमिशन दे दी है तो हम जाए थे कपड़ा लत्ता अपन पैक कर ले, जाए थे अपने नैहरे। हाँ, हाँ, पैक कर लो, जाओ। अच्छा तो हम चली थे ऑफिस, अब तुमसे बाद में मिलब, ठीक है? ठीक है जानू, बाय। कितना भोला हमार पति है, अपने बात में हम उलझाए लिए ना, मायके जाए खातिर ने मनाए लिए ना। चली माई से कहि दी कि ओकर तबीयत नाई ठीक बा, तो ओकर मायके जाए दे। अरे सुनो ना जी। अब का भय? जात जात मम्मी से बोल देना कि एक कप चाय हमरे खातिर भेजाई दिया। पी लेब चाय ना तो जौन सरा हमार भारी भारी बा, उ थोड़ा हल्का होइ जाई, तो फिर आपन पैकिंग कर लेब। ठीक है? चलो ठीक है, मम्मी से बोल देब कि एक कप चाय बना के तोहर खातिर भेजाई दिए। हाँ, चलो, मायके जाके इजाजत तो मिल गया, अब ससुरारी काम से छुट्टी मिले। वैसे भी हम करत का रहेन, हमार बूढ़ा ननदिये करत रहेन, लेकिन अब चली था नैहरे, 10 से 15 दिन होइ गए, गए नाई हम। अब चली वहाँ पे आराम करी, देखी का होत जात है। तो चल के एसी वाले कमरा में बैठा, अब भाभी मेर मेर के पकवान बनइहैं, अपन आराम से खाबे। इतनी गर्मी में के रही ससुरारी में, कुछ ना कुछ तो करही के पड़ी। हमसे ना हो ससुरारी में इतना गर्मी में काम करे के। हाँ, नहीं तो काम करब हम। सैया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। अरे ओ मम्मी जी। का हो दुलहिन, अरे कैसन बैग उग लेके जात हो, कहाँ जात हो? सही पकड़ी मम्मी जी, सही पकड़ी। हम जाइत अपने नैहरे 15-20 दिन खातिर। मायके जात बाटी तू? लेकिन दुलहिन, अभी तुहा 15-20 दिन भय मायके से आए। लेकिन दुलहिन, अभी तुहा 15-20 दिन भय मायके से आवे से। अब फिर तू जाती बाटू मायके? तू 2 महीना में चार दाईं मायके जात हू, इतना मायके नाय जाए के चाहे। समझियो, मायके में इज्जत घटत है। केहू दूसरे घरे हम नाय जाए थे माँ जी, हम अपने घरे जाए थे अपने। अब ज्यादा कथा हमें ना सुना, हमें जाए दे, लेट होत बा। अरे दुलहिन, काहे नहीं समझती आटी? देखत बन्ने गर्मी पड़त है, बिट्टी के सिर पे एग्जाम आवत बा, कोई पढ़े लिखे में ध्यान दिया कि खाना पानी बनइहैं? जात हू तू जौन मायके, तू चली जाओ तो हमें करे के पड़ी ना। हमार इतना भारी शरीर बाटा, हम चूल्हा किनारे नाय बैठ पाई बहिनी। काहे न समझत हू बतिया? ए मम्मी जी, तहारा तहरे बिट्टी हम नौकरानी होई का? बनाई खियाई, माजी धोई। हम अपने नैहरे न जाई? हमें हमरे नैहरे वालन के बहुत याद आवत है। हमार मम्मी फोन किहे रही, कहे बिट्टी चली आओ जल्दी से। अरे दुलहिन, अभी पूरा 15 दिन नाई भा है आए, जैसे देखा लो यहाँ काम है, ऐसे बोरिया बिस्तरा बांध के चली जात हो। तोहर माई हर 15 दिन में तुहार मोहा जैसे कितना मोह लागत है उन्हें। दौड़ दौड़ नैहरे ऐसे जाबू ना, तो मान सम्मान तोहर घटी जाए। हम फिर से तोहर कही तो समझाई था, समझ जाओ अबहिन। नीक चाहे बेकार, अपने घरे दुआरे रहो, करो, खाओ, अपन बढ़िया से रहो इज्जत से। साल 2 साल में जाबू ना नैहरे में, तो मान सम्मान इज्जत कुल मिली, प्यार दुलार। बूढ़ा, तू अपन काम करो, ज्यादा हमें कथा ना सुनाओ, हम जाई था, हम नाई रहब। अरे दुलहिन रुक जाओ, तनी तरस खाओ, मान जाओ। देखो नाई मान, चली गई अपने मन के। दुलहिन, या दुलहिन। हाँ अम्मा, का है? खाना होई गा दुलहिन? होई गा तो लाओ खा ली तनी बे। जाके बाटा खेते धान बैठा था ना, जाके देखी खेतवा में का हुआ था, का नाई। ठीक बा अम्मा, खाना तो होई गा है, ले आई तो खाई लियो। भाभी, एक थाली और परोस लाए खाना। अरे दीदी, आप? हाँ भौजी, हाँ, हाँ मैं। का बे, खुश नाई भइउ का तू हमरे आए पे? अरे बहिन, तू अपने नंदी नंद देख के खुश नाई हुई? कि अभी 15 दिन भा गई हूँ। हाँ, चली आई, सब कुछ ठीक है ना? नंदोई झगड़ा वगड़ा करके तो नहीं आवत ही हो 15 दिन में? हाँ बहिन, सब ठीक उक बा ना? झगड़ा वगड़ा तो नहीं करे पहुना से? अरे अम्मा, भौजी, कैसन बात करत हो? झगड़ा कल्ला हुआ तो तब हम आई था नैहरे। अरे जीव आन करे आ, एक जगह पर रहत रहत हमार जीव कचाई जात है। तो सोची चली नैहरे घूमी आई। महीना में दुई दाईं आवत हिन, कहत हिन जीव आन करे आई था दादा। यहाँ 6-6 महीना हो जात है, हम नैहरे ना आई जाए था, हमार जीव नहीं कचात है। इनके हर 15 दिन में जिए कचाई जात है। चली आवत हिन बोरिया बिस्तर उठाए अपन। कुछ कहा थी भौजी? नाहीं बहिनी, नाहीं, कुछ नाहीं कही था। हम का कहब तुहाँ? भौजी, जल्दी से खाना लगा दे, हमरे बहुत तेज से भूख लाग है। ठीक है बहिनी, चलो अंदर आवा, गोड़ हाथ धोई लो, अपन बैग वैग धोई, तो ओकरे बाद आराम से खाओ खाना वाना। ठीक बा भौजी। नहीं, हमरे बिटिया हो, लेकिन एकर आदत ठीक नाहीं है। अरे अम्मा, अपने कहा तू तो ठीक बा, लेकिन अब हम कहे तो कहा तू हमरे बिटिया कहा थी। सही में इनके आदत ठीक नाहीं है। हर 15 ये भाग भाग चली आवत ही ना। देखे वाले का कहत हुई है कि लागत है झगड़ा कल्ला करके बुढ़िया मर्दा नंदी भगा देत है हमार घर जाके। वो तो दुलहिन हमरो टेंशन बाटे कि पड़ोसी लोग देखत हैं का कहत हुई हैं कि हर 15 ये बैग उठा के लेके चली आवत हैं, अब भगाऊ तो नहीं मिलत है। लेकिन दुलहिन एका अच्छे से सबक सिखावे के पड़ी कि 6-6 महीना साल साल भर आवे ना यहाँ। वह तो अम्मा, सबक तो इन्हें सिखाई के पड़ी। इनका इतना बड़ा परिवारो नहीं बाटा कि बनावत खियावत माजत धोवत थक जात हिन काम करत करत। इतना भारी इनके सास के शरीर बाटे, लेकिन इनके सास बैठत नाहीं एक मिनट। नंदियो बाटिन, हाथ बटाए लेथिन, ससुइयो बटाए लेथिन, तब्बो इन्हें पता नहीं कौन तकलीफ रहत, भाग के चली आवत हिन। ए दुल्हन हे, हमार बिटिया हो तो का सुन, लेकिन हम एकर हरकतिया जानित ही, कितना पानी में ही, कुल जानित है हम। शुरुआ से जंगल चट्टिन बनाई काम करे चाहेली। यहू जैसे देखा काम होत बा तैसे निकल जा घूमे, और जब काम वाम होइ जा तब आवत रही घरे। ऐसे हूँ धान वान बैठावे टाइम होइ गया है, तो सोचे धान वान ना बैठावे परे, काम वाम ना करे परे घर के, यहाँ तो भाग गया ही है। एक काम करो दुल्हन, तू बान्हो अपन बोरिया बिस्तर, कही तो जाइत हम नैहरे। आइन भौजाई हाथ के खाए ना, देखित हम कैसे खइहैं, ले लिया हुरी है बैठे बैठे। हाँ अम्मा, तू सही कहियो। हाँ दुल्हन, जाओ तू ऐसे करो। ठीक है अम्मा। अम्मा, घुसो तो हमहू बैठी, और भौजी रात में खाना खावल जा बैठ के। और धोई लिया ना, अब घुसो के। हाँ बिटिया, बैठो। ये सासू अम्मा। का भा दुल्हन, का भा? ये सासू अम्मा, हमरे अम्मा के फोन आए रहा, हमरे पापा के बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, तो हम जाए थे नैहरे अब। अरे दैया रे दैया, हम तो सोचे रहे चली नैहरे भौजाई खाते बना बनावल खाबे बैठ के, ई तो उल्टा होई गया। भौजी हमार नैहरे अदन ते के घर कमवा करी? ऐसा ना अम्मा कुल हमरे ऊपर थोप दे, जौने मारे हम ससुराल से भाग के आए, उ कुल हमें यही करे के पड़े काम काज। अरे दुल्हन, का खड़ी रही तब, जल्दी जाओ, जल्दी जाओ, तोहरे बापा के तबीयत खराब बाटे, जाओ जल्दी से। लेकिन अम्मा, यहाँ के संभारी, तू तो अकेले बाटियो, कैसे करबू, कैसे खाबू अम्मा? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत, हम जाए कि ना जाए, का करी अम्मा? अरे बहनी, तू काहे इतना टेंशन लेती हो? हमार बिटिया आई ना, हमें बनाई खियाई, माजी धोई सैती कुल करी। खेतवा बारी बैठवा हुआ, वो कुल बैठवा ली, देख ली हमार बिटिया बा। लेकिन तू जाओ, तोहार पापा के तबीयत खराब बाटे, तू वहाँ जाए ज्यादा जरूरी बाटे, जाओ तू दुल्हन जाओ। का कहत है अम्मा? खाना पानी बर्तन चौका कुल हमें करे पड़ी? तोहरे खेतन धान वान हमें बैठावे पड़ी? अरे बहनी, संभाल ले ना, जब हमार पतोहिया नैहरे एक दो चार दिन खाती, तेरे बाप के तबीयत खराब है, संभाल ले बहनी। अब आई गई तो संभाल ले बिट्टी ना। ठीक है अम्मा, जब बहनी है ये कोई नहीं है बहनी, तो हम जाइत है, जाइत है अम्मा ना। हाँ दुल्हन, जाओ तू जाओ। अरे दैया रे दैया, हमें मालूम होत कि हमरे पहुँचते घरे इनके दादा अम्मा के तबीयत खराब हो जात, तो हम आइबे नहीं करित। हम वहीं रहे हुए तो वहीं हमारा आराम रहा। हमार नंदिया बुढ़िया करते रहेन, लेकिन हमरे ही चर्बी चढ़ा रहा। हम चली आए नहीं यहाँ भाग के। चली अब माजी धोई बनाई खिया, खेतवा बारी देखे के पड़ी। अरे बाप रे बाप। ए बिटिया, देखो तोहार भौजी खाना बनाए है, जा परस के ले आ, खा लिया मुँह, और तू खा लो। ओकरे बाद कुल बर्तन चौका कुल माज ढारो, सैत ढारो कुल। ओकरे बाद चले जब बनी खेते तनी धान बैठात बा, तो बैठवा लियो धनवा। अरे अम्मा, का बताई अब तुम्हें, अभी रहिया में आवत हैं तब फोन आए रहा कि पहुँच के 1 घंटा रह के चले आयो। काहे कि अम्मा के तबीयत नहीं ठीक बाटे, हमरे बुआ के तबीयत बहुत खराब बाटे। अच्छा, हमरे समधिन के तबीयत खराब बाटे? तब जाओ बच्चा जाओ, हम नहीं रोकब तुम्हें, जाओ। यह काम तो कैसे न कैसे हो ही जाए, लेकिन तू जाओ अपने घरे दुआरे, अपने बूढ़ा के देखो, जाओ। जी, ठीक बा अम्मा, तो हम जाए था। हाँ, जाओ बहन, जाओ। देखो भैया बाबू लोग, हमरे बिटिया के चापलूसी देखो सब जने। काम ना करे के पड़े, इन्हें तो ससुराली जी लुकवा के आए रहीन हमरे घरे कि चलो भौजाई खाते बैठे बैठे खटिया पे रोटी तूरा अपन खाओ आराम से। आ यहाँ जानेन कि जब हमें यहाँ कुल करे के पड़े तो भाग गए ससुरारी अपने। अरे ये हमारी बिटिया हो तो हमन के माई होई माई, हाँ। कहा अम्मा कुछ नहीं रुकी नहीं कि ला एक गिलास हाथ धो के अपने महतारी के पानी दे दी पी लिया। अरे दुल्हन, उ का हमें जंगल चुटनी में पानी दी एक गिलास पिया के, खुद लेके पी ले, वह बड़ी बात बा। अब जब अइहे ना तब कुछ ना कुछ करे के पड़ी, जौने गोड़े हाथे आवे वही गोड़े हाथे भाग जाए, इन्हें सबक सिखावे के पड़ी बढ़ियन से, ऐसे ही करे के पड़ी इनके संघरी। जब देखो काम के करे के नाते जंगल चटनिया चली आथिन अपन जीव लुकवाई के, आवथिन बैठ के तुरथिन तोहरे हाथे बना बनावल खाथिन। सही कही अम्मा। एक महीना बाद। सही कहा थे दीदी। अच्छा, आवत है? हे दीदी, हे तब चंगो मंगो के ले आए, और उनके तब की नाई लाए रहे, ले आए दीदी अब की रे। अच्छा, लेके आवत है? हाँ, हाँ दीदी, लेके आए चंगो मंगो के। हाँ, टकला करा दी है ओका। ओहो, जब देखा तब उनके बरवा कहाँ छिला दिए थे। जुआ भर गया रहा दिल मुड़वा में। हाँ, तो ले आए तो हम हेर हार दिए हुए। इतना बड़ा बड़ा हो गया, उनके टकला करा दिए ही जौन। हो ना दीदी, जीजा नहीं आवत है दीदी, बहुत मोहाए था। काहे ना मोहाई? एक ठो हमरे जीजा है तो मोहाब नाई। ए दीदी, जीजा से हम कह दे बहुत गुस्सा न हम। 2 दिन के पहले साली दे रहा, फोनो करके हमें नहीं बिस की हिन जीजा। दो चार ठो थोड़ो ना उनके साली हैं, एक ठो तो है ना हम। जब आई है तब बतुआई ले, वो तो हम बतुआबे करब, लेकिन ते बोल दिए कि हम उनसे गुस्सा हन बहुत। हाँ, तो संगो मंगो के लेके आए दीदी, छोड़े ना उन्हन के वहाँ। ठीक बा? अम्मा के दी? हाँ, ठीक बा अम्मा, ये सूती ही दी था अम्मा के। दी था दीदी, रुक जा, रुक जा। अम्मा, ये अम्मा, का रे बहनी मुड़े चिल्ला? है, तनी सूते दे। ये मैं दीदी फोन आ, हाले बतुआ ले। दीदी आवत ही, कान का कहा थी तोसे बतुआ ले। अच्छा बड़की बहिनी आवत बाटे, ला, ला, ला देखी फोनवा का कहा थी। ले अम्मा पकड़। हाँ नीलम बिटिया, खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा। और का हाल चाल है? हमार दामाद राम, हमार नाती नतनी सब ठीक है? हाँ, छुट्टी है तो चली आ बिटिया घूम जाए के। ओहे ना तो फोनवा किए हो, आवत हू का बिटिया? अच्छा अच्छा, तब तोरे भैया भेज दी? रहे दी, तब कैसे आइबू बहिनी? पहुना लेके आवत है का? पहुना नहीं आवत है, तब तो दू ठो लड़कन लेके बिटिया तू अकेले आइबू? बघवा लाग, अरे बिटिया बघवा थोड़ो लागल बा, बघवा नाई लागल, लेकिन दूर बा, 2 घंटा के रास्ता बा बिटिया। ई नाते कही था, तोरे भैया भेज दे तो चली आओ तू, ट्रेन से चली आइबू। अच्छा ठीक बा बिटिया, तब कब तक आइबू? सझवा ले आ जाबू? अच्छा, ठीक बाटे बिटिया, तब आओ। हाँ, हाँ, आओ। हाँ, दुनो मिलन के ले आयो। हाँ, छोटकी बहिनी खुश हन कि हमार दीदी आवत हिन। हाँ बिटिया, हाँ, चलो आओ। अच्छा, बूढ़ा बिटिया आवत हन अपन लेहरी बूची लइके छुट्टी मनावे। आज बदन बैठ के खटिया पर रोटी तूरे। देखी तो हम, देखी तो कैसे रोटी तूरे खटिया बैठे बैठे हन, देखी तो। हर साल, हर साल चली आते अपन लेहरी बूची लइके नैहरे छुट्टी मनावे। नाई कि अपने घरे दुआरे रही, साल 2 साल पे आई। आवत बाटिन हमें परेशान करे। अच्छा बिटिया, जौन खाए के बाटे तौन बताए दे, हम बनवाए रहब। हाँ, चाहे जौन बनवाई। अरे बिटिया, कुछ तो तोर मना होई खाए के, बता दे जौन खाए को। कढ़ी भात? अच्छा, कढ़ी भात और चौरे के पूरी बनवा दी। ठीक बाटे, तारे भौजी से छोटकी बहिनी से बोल देब, बना ढरिया मिलके दोनों जनी। आए तो खाए हुए खाना पानी। हाँ बिटिया, ठीक बा ना बिटिया, तब आओ जल्दी से। हाँ, हाँ, ठीक बा, तब जाओ रखो खिलो अपन कपड़ा लत्ता, जा। ठीक है, सधवा ले तब आ जाबू ना घरा। हाँ बिटिया, आओ संभाल के। ठीक है, खुश रहो, खुश रहो बिटिया, खुश रहो। अरे दादा रे दादा, अम्मा रे साल भर के बाद दीदी आवत है, कितना अच्छा लागे ना। संगरे संगरे उठब बैठब, चाय पानी खाना, फिर हमरे बाजारे तो संगरे संगरे दोनों बहिन, हमरे फिर पूरा गाँव में घूमब, कितना अच्छा लागे, कितना नीक लागे अम्मा। साल भर के बाद दीदी आवे ना तो मना बहुत अच्छा हो जाला, हम खुश झूम उठी ना अम्मा, जो हमार खुश हो जात है। हाँ बिटिया, बहिन के आप ऐसे जीव खुश रहत है। अब जब तक तोहार शादी बियाह नहीं भा, तब तो मिल भेटाई लिया। जब तोहार शादी हो जाए तो कहूँ तू आइबू, कहूँ वन नहीं रही है, वन रही है तो तू नहीं रहबू। ऐसे होए बिटिया, कहाँ मिले पैबू उतना? ऐसे हो जात है बिटिया। का खाई अम्मा, दीदी का बताई थी खाए के? कढ़ी भात कहत रही, कढ़ी भात और चौरे के पूरी। तो जाओ भौजी के साथ लपटियाई के बनवा लो खाना पानी, तोहरे दोनों जनी मिलके कई लियो कुल। जब आए बहिन तो उनके लगे बैठो उठो, बोलो बतुआओ बहिन से। ठीक है अम्मा। चल तो भौजी से कही था कि का बोला, जल्दी जल्दी बनवा ले खाना पानी। आ, आ करे तो भतर कटवा, हमसे खाना बनवाए आवत है तू। हम जब रहब तब ना बनाएब, हमहू जाके अपन नैहरे भाग जाब। ई बनाओ, खाओ, रहो सब जनी, हाँ। आवत बाटिन हुकुम लगावे सब जनी हमरे ऊपर। खाना बना दे, हई बना दे, हऊ बना दे, का का खाए मन करा, लल्लावे करे हमेशा। हम जाइत अपने नैहरे। हे अम्मा हे, का हो दुल्हन? हम जाइत है नैहरे। नैहरे जाती आठियो? हाँ, हमरे अम्मा के तबीयत खराब बाटे, जाइत है देखे अपने अम्मा के। अभी तो हम तोहरे अम्मा से रतिया के बतुआने हन, ठीक ठाक रहीन। अचानक से तबीयत खराब होइ गई उनके। हाँ हो भौजी, कहूँ सुन तो ना लियो कि हमार दीदी आवत है, काम न करे पड़े न तो भागत हो तू। अपने हद में रह के बात करा करो, समझी कि नहीं तू? ननद हो, ननद की तरह रहो। हमार अइया मने कोशिश ना करो ज्यादा, दिमाग लगाओ, ज्यादा दिमाग वाग ना लगाओ, समझियो? का दिमाग लगाई थे भौजी, जैसन हो तैसन कही था हम। जैसे कोनो काम काज परत है घर में, तैसे बोरिया बिस्तर बांध के तू नैहरे भाग लेथू। देख लो अम्मा, देख लो, ये सहूर सिखाए रहे अपने बिटिया के जबान लड़ावे के। तो ससुराली में जइहे, ऐसे देवराना जेठाना में ऐसे करिहे, तो रहना आई तब समझो, तब वो पता चली तू है। दुल्हन, हमार बिटिया का बोलत ही गलत? गलत नहीं बोलत, सही बोलत ही हमार बिटिया, कुछ नहीं गलत, एकदम सही बोलत ही, सही। जब देखे लो कि घर में काम आवत, काम पड़ल बाटे, तब तू नैहरे चली जात बोरिया बिस्तरा बांध के आपन। अरे नैहरे जाए जात, साल 6 महीना में जाए जात है। देखो हमार बिटिया साल भर पे आवत ही, और तू बाटू हर महीने पहुँची रहत हू नैहरे। जब देखो तो हर महीना 15 दिन में पहुँची रहत ही, ये कौनो चाल होता है? ऐसे जाबू ना बार बार तो कब्बो न कब्बो भगाए जाबू, तो ये कहबू कि हमार भैया भौजी भगाए दिए हैं हमें। अरे अपन जब बना चुना रहे तो नैहरो वाले काम में आई हैं, अपन भाई भौजाई, महतारी, भाई बहन सब काम में आई हैं तोहरे। 1 रुपया जब कम पड़ जाए ना तो केहू नहीं दे केहू। तो दुल्हन हो, अपन घर दुआर चेतो, देखो भालो करो, रहो अपन आराम से। तोहर मान सम्मान भी बना रही, समझियो? ज्यादा भाग भाग नैहरे ना जाए चाहिए हमेशा हमेशा। अम्मा हो, जब हम जाते तब तू कथा सुनावत। है, हमें तोहर कथा नाहीं सुने के बा। हमार नैहर वाले ना इतना गिरा नाहीं बाटे। जैसे हम जाइत है ना, तैसे हमें हथवा पे लिहे रहथिन। हमार भाई, भौजाई, हमार महतारी मेर मेर के खियावथिन। सोचन का पाई तो का खिया दी अपने बहिनी के। आवे लागे तो रोवे लागथिन कि अभी नाहीं जाए के बा, नाहीं जाए खाए, अभी नाहीं जाए दिए। अभी ना और हमार भौजी रोवे गिड़गिड़ाए लागथिन कि बहिनी अभी ना जा, अभी रहो बहिनी। अब तू कहा तेरू की इज्जत घट जाए, कौनो हमारी इज्जत नाहीं घटी, हम जाइत है। भौजी, तोहार होशियारिया कुल हम जानित है। सुने हो, हमार दीदी आवत ही तब जात ही। अरे जात तू, जात तू नहीं जा। ई सोचत ही कि चली जाब तो कैसे बनाइए, खइए, कैसे रहिए। हम खवाए बना देब, जा, जा तू यहाँ से जा। तो जाबे करब ना, तोहरे डरवा हम डरा जाब का कि नहीं जाब तोहरे कहले? हाँ जा, जा निकलो यहाँ से, भागो से, जा। हाँ जाइत है, जाइत है, काहे चिल्लात हो? देखियो माई, देखियो, जब जान गई कि दीदी आवत ही ना, सुन लियो आड़े आड़े, आड़े मन तो सुन लियो खड़ी होई के। जब जान गई दीदी आवत ही तो भागत बा कैसन बोरिया बिस्तरा बांध के नैहरे अपने। जात ही तो जाए दे, जा भैया से कह दियो कि अब के रन्हे बोलाई है ना जल्दी से। हाँ बिटिया, तू सही कहा दे तू। अब हमें ना इन्हें खातिर कुछ ना कुछ करही के पड़ी। जन भाग भाग नैहरे जात ही ना, इनके माई लगे हम फोन लगाई बतुआइत है कि ऐसे ऐसे ये करत ही यहाँ। अभिन तक हम ओरहन ना दे इनके माई से, लेकिन अब देवे के पड़ी ओरहन। अभिन बता रतिये के हम इनके माई से बतुआ रहे हैं ना, का होई इनके माई के कि बहाना मार के भागत हैं रतिये भर में एन। हाँ तो माई लगे फोन लगा, इनके माई से बताओ कुल। 2 दिन बाद। अरे, ई भौजी हमार का इतना टाइम तक आज सूते थे ना? हम नहाओ लिहन, धोए लिहन, कुल कई लिहन। हम सोचल ना भौजी ना चाय नाश्ता बनाए हैं, चली कई ले नाश्ता पानी। और ये पड़ी बाटी नहीं पड़ी अभी तक। आज इनके निदिये नहीं पूरी आत बा। कुल हमरे अम्मा के गलती बाटे, अम्मा के। बहुत पतोह छूट दिहे ही, इतना छूट नाहीं देवे के चाही। तब तो इतनी घड़ी तक सूती बाटी ने। बलाई था अम्मा के, बलाई दिखाई था कि देखो अपने पतोह के कैसन पड़ी बाटी घोड़ा बेच के। अन्य चिंता फिकिर नाहीं बा कि एक ठो नंद बा हमरे घर में, हमार सास ससुर ही ने नाश्ता पानी उठ के बनाए नाहीं। अम्मा, ए अम्मा, का हो बिट्टी चिल्लात सुबेरे सुबेरे तना? चिल्लाई ना तो का करी अम्मा, कब से नहा धोए के गोरत रहे नाश्ता पानी कि भौजी बना के लेके आई हैं। जब देखेन चाय नाश्ता अभी नहीं है, तो हम खुद चल के आए देखेन कि देखी भौजी का करे थिन। देखो, देखो, अरे पीछे मुड़ के देखो, देखो तू अपने पतोह रानी के देखो, अभी तक पड़ी है, देखो घोड़ा बेच के देखो। तू ही ना मान लो, तू ही सिर पे चढ़ाए रखी अपने पतोह के, मने बड़ा होई तोहार पतोह। बहुत ज्यादा छूट दे दिए हो, तबे उन्हें कोनो टेंशन ना है, बिना टेंशन के फिक्र होई के सूतत हिन, बेफिक्र होई के। अरे बिटिया, ओकर तबीयत ना ठीक होई, मैं तो उठ के कुल काम काज नहीं करे ले। आज लागत हमरे दुल्हन के तबीयत ना ठीक है। इहे हो तोहार मना बढ़ाई वही है। इहे तनही प्यार दुलार से बिगड़ी बाटी निया ने, तोहर ही प्यार दुलार से, इतना प्यार दुलार दिए थियो। हमरे घरे नंदी नंदा आवत है, चाहे कितना बीमार रहे, 5 बजे उठ के नाश्ता पानी, खाना पानी, चाय कुल बनाई दिए थे कई के। और तू हम यहाँ है, तब इनके पतोहिया बीमार होई गई। दो चार दाई से देखी था अम्मा, जैसे हम आई थे, तैसे कि तो इन बीमार हो जाए या तो इनके नैहरे वाले बीमार हो जाई हैं। कबो कुछ, कबो कुछ लाग रहा था हमेशा कुछ ना कुछ। और तू कुछ बोललू ना, अपने पतोहिया वाली करत रहेलू हमेशा। अम्मा सुधार लियो, सुधार लियो, ना आगे पछताबू। हाँ, अभी देर नहीं भय बाटे, सुधार लियो। हाँ, नहीं तो एक रोटी भी अपार हो जाई तू। हाँ, जानी अम्मा, हमें सबके ससुराल में पड़ी होती ना, तो समझ में आवत ना, जब 7 घरे तक पड़ी हैं, सूती हैं। सास बना अम्मा, सास ते महतारी ना बना, ना तो पछताबे तू, बहुत पछताबे। यानी कड़क सास बन, कड़क है, और इन्हें कस के रखे, न लगाम लगा इनके में। बहुत ज्यादा ये बिगड़ गए हैं, जब तनी कस के रखे हो ना, तब इन सुधरी है, ना तो ना सुधरी है। बहुत ज्यादा इनके अकड़ होई गया है, हमें देखते घरी बीमार होई गए हैं, बीमार। सुनत है भतार का, कुल सुनत है, रुक जा अब्बा, हम तुहा बताई था। अरे बिटिया, ये कुल का बोलत है ते, का बोलत है? अरे भौजाई हो, ते सुती के तबीयत वबीयत खराब है, तो का बोलत है ते? तोका तो पूछे के चाहे कि भौजी का भा, का नाई भा, तबीयत खराब बा, कहूँ का तोहार। और उल्टा ते हमें बोलत बाटे, आ? हमें बोलत है रे ते, तोर दिमाग उमाग नाई बा तनिको? क्या का बोले जब तू ही चढ़ाए हो मुड़े पे, दिमाग खराब करे रहे तू। इनके तब तबीयत खराब है, नखरा बनाई नखरा, और कुछ नहीं भा भा उनके। हे जुल्फिया, you are shut up, shut up, एको जबान बोले भन्ना, एको जबान और बोले भन्ना, हमरे सास के भड़कावे के कोशिश ना किहो। अब और बोली ना, हमरे सास के भड़कावे के कोशिश किहो हमरे खिलाफ, तब झोंटवा उखाड़ के पटक पटक मारब ही। ओ देख ली अम्मा, तोरे सामने अम्मा उठा के पटक पटक मारे के कहा थी। धमकी दिया थी, धमकी। का देखे, का देखे अम्मा हो, का देखे? अम्मा तोहर करतूतिया नहीं देखा थी कि का करत तू, कैसे रहत थियो? नहीं देखा थी ना अम्मा? बहुत नीक से तू रहत थियो। कब से हम तोहर कुल सुने थे, कब से? अपने घरे कैसे तू रहत थी, नंदी नंदा तोहर आवत थी, 5 बजे उठ के तू बनावत किया थी? अरे तू ऐसे रहा थी, अगर ऐसे रहतू ना तो भाग भाग यहाँ पर नाहीं आवतू तू। समझी जंगर चट्टिनिया, जंगर चोरवा चोरवा लुकवा लुकवा आवत ही नइहरे भाग भाग के। अपन घर तो संभारी नहीं पावत हो, आई हमरे घरे झगड़ा लगावे, हमरे और हमरे सास में फूट मत डाले आई हो, आग लगावे आई हो जुल्फा। हाँ, अरे तू पहले अपन घर देख, अपन घर संभारी नहीं पावत है, आइन हमार घर संभारे, बड़ी संभारे वाली भइहिन ना। मैं सुधारे आहिन, बड़ी अपने सुधरी हिन। सुनत है अम्मा, सुनत है का बोलत है भौजी, सुनत है? सुनत है बिटिया, सुनत है, सही तो बोलत ही। का बोलत ही हमार पतोहिया, जौन कहत ही तौन सही कहत ही कुल। हाँ, अरे अम्मा, तहूँ करत पतोहिया वाली। अरे हम तोर बिटिया होई, ऊ नाई बिटिया हो तोर। हाँ, हाँ, हम जाने था ते हमार बिटिया हो बिटिया, हम जाने था, लेकिन तू बहुत गलत करत है बिटिया। तो हम गलत के साथ नाई दिए, हमार पतोहिया सही करत ही, तो हम अपन पतोहिया के साथ दे, तोर नाई। चाहे तू हमार बिटिया चाहे जौन होए, समझू कि नाई? सही तो कहत ही हमार पतोहिया, अपन घर चियतो नाई बहुत पछताबू। हमार पतोहिया जैसन भी बा ना, उ ठीक बाटे, तू से लाख गुना ठीक ही हमार पतोहिया। सुख दुख वासो काम बोथ सब कुछ करत ही हमार पतोहिया, सब कुछ, एको काम ऐसे नाई बाकी है कि नाई करत ही। अब तू का करत ही हो, का करत ही तू? जैसे देखबू ससुरारी में ननद आवत ही, तैसे काम से बचे जुलकवा चली आवत ही बोरिया बिस्तरा बांध के। आखिर काहे, काहे ऐसे करत है तू, काहे? मने और तोरे बूढ़ा के बेटा पतोह है, कैसे संभाले? तू नहीं संभाल तो के संभाली? अकेले तो ही तू। अपन तो पल्ला छड़ा दे तू, काम से डराए का जीव लुकवा के यहाँ भागी आवत ही। हमरे घर में आग लगावे तू झूठा। तोहार सास तुम्हें लई एन भी है के कि हमार पतोह आए, घर द्वार हमार संभारी, बनाई, खियाई, मांजी, धोई, कपड़ा लत्ता कुल करी। हमार घर से है जी आए के, अब तू का करत है तू जाए के, हाँ? का करत है? जब देखो तब नैहरे भाग भाग चली आवत हो, और ना दुख होता कि मन पतोहिया भाग भाग नैहरे चली जात ही। सब मालूम बाटे हमें, समझो? जाने कि हमार नंदिया आवत बा, तो बोरिया बिस्तरा बांध के चली आई नैहरे भागी आई। अरे अम्मा, जैसे अपने हिन वैसे तो सोचिए सबके ना। हमार तबीयत खराब बा, हम सूती हन, तो कहत बाटे नखरा बनाए हन। जैसे अपने करत हन ससुररिया में, वैसे हमहू कहत हन, हमहू समझत हन। नंद के सुने कि नंद हमार आवत ये दिन, तो भाग गई नैहरे अपन। आइन हमार घर भी आग लगावे, अपन घर में नाहीं झाँक पावत हन कि हमार घर में का हुआ था, का नाहीं हुआ था। अरे सुधर जा बिटिया, सुधर जा, नाहीं कहूँ नजर से गिर गई अपने सास और आदमी के, तो मैं फिर उठ नाहीं पाई नजर में, जानियो। पहले अपने ससुराल वाले के दिल में छा, तब नैहरे वाले के दिल में छा, चाहे ना छा, तब चल जाई, तोहार गुजर बसर हो जाई। जब अपन ससुराल वाले बना रही है, तो सब बना रही, नैहरो वाले, आस पड़ोसी सब जनी बना रही है, क्यों नहीं कुछ कही? बिटिया हो, तब तू अपन घर चेतो, हम ई नाहीं कहे कि नैहरे आओ, नैहरे आओ, साल भर, 6 महीना, 2 साल पे आओ अपन, आओ 2-4, 10 दिन रहो, लेकिन ज्यादा करके अपन ससुराले में रहो, टाइम बिताओ, अपन काम बुत करो, अपन घर संभारो तू, अपने आदमी के टाइम दो, अपने नंदी नंदा के, सास ससुर के, सबके आदर सम्मान करो, समझो? कोनो भी चीज रहता बिटिया, बना तो बहुत टाइम लागत है, लेकिन बिगड़ टाइम नहीं लागत है, बिगड़ जाता कब कुछ पता नहीं चलत है। तू अपन रिश्ता बिगाड़त हो अपने ससुराल में, समझो? तो अपन रिश्ता बिगाड़ो ना बहिनी। ऐसन कुछ करो कि सास, ससुर, नंदी, नंदा, अपन आदमी अपन हाथ पे लिए रहा तू है, हर खुशी से रखा। तू वहाँ बुरानी बन के ना अपन इज्जत से, तो नैहरों में तोहार इज्जत हुई, बड़ाई हुई। साल भर में, 6 महीना, 2 साल में आइबू, तो इज्जत हुई तोहार। और ऐसे भाग भाग अइबू नैहरवा में, तब इज्जत इज्जत तोहार नाहीं हुई यहाँ। एक ना एक दिन तू यहाँ से भगाई जाबू, दूरिया जाबू कुकुरिया से, तब तोहार कोनो इज्जत रह जाए? आज हमरे आँखी पर के पट्टी खोल दिया। माई और भौजी दोनों मिले मिल के हम बहुत गलत रहन, बहुत गलत करत रहन अम्मा। उन्हें एहसास होई गया आज। महतारी और बेटा हम झगड़ा लगावत रहन। सास हमार और कुछ बोलत, हम तीन के तेरह लगावत रहन। अपने आदमी की नजर से और अपने सास के हम गिराए दिहन। हम बहुत गलत करे रहन अम्मा। अब समझ में आवत बाटे, तू अपने गलती के एहसास होत है? तू ही सोचो, जब तू आए ही और हम ऐसे करे था, तो तुहा कितना तकलीफ होत है। ऐसे तू अपन नंदी नंदा के साथे करत ही, सुने कि आवत हिन तोहार नंद तो भाग के तू चली आई यहाँ। नंदिया तोहरे बारे में का सोचत हुई जब तू भाग गई यहाँ? वो तो तकलीफ होत हुई कि साल भर पे हम आई था, हमार भौजैया सुने से चली गई नैहरे, हमें छोड़ के ना आई, हमसे मिल पटाई। सही कहा तू भौजी, जैसे हमें तकलीफ होत है कि हमारे आप हमार भौजैया बीमार हो जाती कि तो नैहरे चल जाती, वैसे हमरे नंदियों को होत हुई तकलीफ। हाँ बहिनी, पहले नंबर अपन सास ससुर वाले, सास ससुर नंदी नंदस सब हो, तब फिर नैहरे वाले होला। ससुराल में जब इज्जत पाए रहबू, सबके करबू, तो नैहरों में इज्जत पैबू अपन।